केतना मच्छर काटत है सरवा। धीरे धीरे। अरे सारे। कहो यार मुकेश, बमा केतना लइके आया हो? अरे जौन भी बा यार, आज पूरा दुनिया देखे। सही में? अरे पूरा अरे एकदम देखा ना, नंबर एक। अरे देखा ना, भौजी के साया में जाके दगाए तो हाथ टूट गया। वो साया में दगे, चाहे साया में दगे, चाहे चोली में। अरे, लेकिन दगे जरूर। आज आए लेकिन दीपावली है तो कुछ ना कुछ ना यार, करें। होली है दीपावली? कछु जिन करा यार, पड़ाका लेहे के मतलब होली है। अरे यार, हम सोचे दीपावली हो, मतलब का होली है? अरे यार, अरे यार। पड़ाका ले कहाँ होली हो? बैठ, पहले बैठ तू। No, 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 पड़ाका है तो मतलब पड़ाका अगर है, हाँ। तो मतलब आज होली है, होली ना है। हाँ, लेकिन ना है यार, आज दीपावली, पड़ाका दीपावली के दिन दगाई जाता है। मानब ना। कैसे तू ना मानबे? ना मानब। माने के पड़े। एक दगाई दिखाओ। दगाई दिखाई? देखा, तब ओमे कलर निकले, और जब होली रहते तब वो कलर अरे, निकले। लेकिन एकरे ऊपर बैठ जावा, गणेश जी फाट गया तार। क्या बात जान, है यार। अरे, तारे होली में तोरे ई जान ला होली कलर आए। हाँ, हाँ। ऐसे लगावे तब होली होत है। हाँ। आ एक दगावे तब दीपावली होत, नमाज करत है। हाँ। चल, पूरा दुनिया चला, देखे चला। यार, होली है तो। ला, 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 ला। लेकिन यार, ये बस, ये सब सारे ने का केथा से बनवा थे। गाड़ फाड़ के रोगन रहा था। गाड़, अरे यार, गाड़ फाड़ के रोगन ना कैसे बना थे? पता ना, ये तो जे बना थे, वही जानते थे, पूछ का जा। चली पूछ का क्या सारे से? जा पूछिए जा। लेकिन कहाँ मिले हो? ये उतना जाने, भगवान इतना बुद्धि दे उतना तैसे रहे। ये कौनो जंगले झाड़ी हुए सार मिले। चला आदमी आप दगा के कहो। हाँ, बस ये पहुँच गए ही। अरे यार, लेकिन ये अबही ना दगाओगे का? अबही ना, एका पहले दगाई जाए, नींद का। दगाई जाए यार। लेकिन तो यार, पाँच छठ बात है। एक मजाक खेल दिखाई तो का? दिखावा। डब्बो खेल है यार। डब्बो है, डब्बो। एक ठे डब्बा चाहिए हमका। डब्बो ही कुल देखा ही कहूँ यार, जंगले झाड़ी में पड़ा शौच ना है। अरे दगाओ ही पड़त भाई। देखा है, अब मजा आए। लेकिन कैसे निकाले? धरा, धरा, धरा। जल्दी धरा। बहुत बेकार भैया। No, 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 no. अरे भाई। ये कौन रहा यार? भाई साहब, का सारे बता। का बे सारे? तोहन सारे अपने बाप पैसा जरावत लाज ना लगत का रे? आए का तोरे बाप जरावत है? इतना बड़ा बड़ा बम दगावत है, हाँ? इतना बड़ा बात दगाई ले। तभी लोटो, ई डब्बो कैसे मेरे ऊपर आई है? लागत जो है, अपने बम दगाई रही है, सारे भागा ना पड़ो, मारबो कर। अरे ससुर, जब कमाए लगा ससुर, तब पता चले कैसे दगाई जाते इतना बड़ा बड़ा बम। हाँ, हमका बुद्धि जिन बतावा, हम दगावत है, ठीक बा, देख के को देखा न जा। आवा तहन देखा, कोई देखा। का भाई? ससुर, आवा रुक जा ससुर। सारे। अरे सारन बम दगा। का भा हो? अरे यार, सारन बम दगा देन, देखत ना ये हा। तब तार ई हुली हुली टाइट हो गई। हाँ यार, जाए चला जा बम में।